घुने घुनमा मंगाई देब, जिनी रोवा गोदी के ललनवा, सुबेरे घुने घुनमा मंगाई देब। का कहू अम्मा? बुआ और फुफ्फा घुनघुना लइके अइहें। अरे तनी कौनो नीक मनई के नाव लइ ल्या, जे अंगरी काट के तावत हो के नाव न ल्या। अतरा बड़ा लड़िका होइगा हमार, केवल नेगवे खत्तिर आगे आगे रही, और केथो खत्तिर ना आई यहाँ। एक ठो कपड़ा सोझे ना लइके आई, 100 रुपया का कपड़ा बनियाइन और चड्ढी और वह करधन या धागा लाए रही और कच्छ ना। और लिए का हार झुमका चाही, भौजी कंगनवा धई दे, भौजी ई दई दे, अम्मा ई दई दे, ऊ दई दे, यह किही ही। हमें तो देह जर जात है। और कहा कि इनके फुफ्फा का बहुत करोड़ों का रुपया का नौकरी ही, सरकारी ही, कमात है खूब, और दे का 100 रुपया लड़िका के हाथे हमरे ना धरे। तुहिन एक पागल यह जवन पेंशनी से उठाए उठाए 2100-2100, 1100-1100 पकड़ाए दिए थू। एक बात सुना, फालतू बकवास ना करा हमसे। हमरे बिटिया दामाद के बारे में कुछ फालतू बोलियो ना, तो तोहका हम सुधारिन देबा, एका समझ लिहू। ई का बात याटे? आखिरकार वो तोहार बाभन है, उनसे ले का सोचा थू, उनका दिए का तो ना सोचे तू कि काव दिए काव। हम तो रात दिन सोचत रही थी कि हमार बाभन है, हम काव दई देई, और तू ले का तोहरे लड़िका कपड़ा लावे, तुहका लावे, तब तू खुश रहबो उनसे। उनसे बाभन से लइके का करबो तू? बाभन हमार है अम्मा, सही कहती है। लड़िकवा के बाभन ना है, लड़िकवा का तो दे ले के हद पद है। हम अपने ताय नाय कहन एको बार, ना हम रोवत यही कि हम्मे लावे दे, लेकिन कहूँ कहूँ ओनहू का मुँह जोर करे के चाही। बस तो बहकी है, हमरे ताय इतने साड़ी लाए, हमरे के इतने सूट लाए, हमरे इतने ई लाए, और यस तो उनके झरी झाँटी ना आई रहते कि एक झरी झाँटी लावे दई जाए। बड़ी बदतमीज होइ गया है। का कहत है तू? का बा झरी झाँट रे? गुस्सा लागत है, उल्टे सीधा निकरत है और का। अंगुरी कतर के लावत ही। अइहें 2 रुपया वाला पार्ले जी इस जमाने में के लइके आवत है? एक बात बता, 2 रुपया वाला पार्ले जी, बतावा, चार लड़िका हैं, चारे बिस्कुट हुमा रहत है। बहुत जब धधइहें त एक पौआ चटही जलेबी या खोखलू बतासा। एकरे अलावा आज तक नंदरानी हमार काव लइके आए हैं। और काहे का बहुत बड़े घर मा हाँ, टेम्पू बैठ के, ई रिक्शा बैठ के बाजार तालुका जइहें, हुआँ गाड़ी लइके जा या हुआँ से गाड़ी बुक करा के लइके आवा। अपने गाड़ी अच्छा तुनके। कहो तू आपन अतरा बचाओ, तू के के फालतू है जौन तुमका लावे जाए। तू काहे इतना फालतू बकवासवा करत यहाँ, हमसे ना समझ में आवत है। बहिन बिटिया का आने जाए के परत है ना, बहिन बिटिया का आने जाए जात है तो का बहिन बिटिया से किरावा भाड़ा लीन जात है? ई तो हमरे दामाद हमरे बिटिया कुशल मनावक बाजार तक का वह चली आवत ही। दामाद हुआँ से टाटा बैठाए दे चली आवत। अगर हियाँ से तू ई रिक्शा से बाटरी से लइके आवत जात है या अपने मोटरसाइकिल या अपने गाड़ी से लावत जात है, तो हम तोहार उनका एहसान माने के चाही। घरा तक जातू तो तेल पानी न लगत है। ए अम्मा, का करे का टाटा बैठ के आवे का मजबूर होत ही। जब समय समय पे आवे तो सब जाए लावे। जब हफ्ता के 3 दिन यहीं रहे कहे, महीना में चार चक्कर अइहें, ते तरह के आनत पठवात है। एक हियाँ अइहें, बिन बटुअर के लेके चली जइहें, फिर 2-3 दिन हुआँ खइहें पीहें, फिर चल परिहें। जब रोज रोज अउबू जाबू तो के तुमका अतरा अनवैया पहुँचा रहे? जब 2-4 महीना में अउबू जाबू तब आनी पठाई जाबू, यस ना आनी पठाई जाबू, समझ में आए? और रोज रोज का करे अनौनी पठौनी करत ही? और तू तो बिदैया वैसन करत हू जैसे पहली बार आए हुए, साल में एक बार आवत हुए। ए भतार काटक बिटिया, उछिंद होइ जा, हमरे बिटिया के लेने देने पा अंगुरी जिन उठावा, तोहका कौनो अधिकार नाई ना लेने देने पा अंगुरी उठावे का। समझ में आवत है कि नाई? अपना का समझत हू तू? जाए के लड़का रोवत है, दूध लइके आवा, अब फालतू बकवास ना करा। का का बनायु, का नाई, हम्मे जाए कहा खेते बारी के, आए के आपन लड़का पकड़ा खाब बनाई के। ए अम्मा, काहे गरिया देती है? जौन सही बतिया कह दे, छनछनी लागत है ना, ऐसे हमहू का बतिया बेकार लागत है। और लड़कवा लिहे त कौनो एहसान नाई किहे हा। तोहार नात आय, और दूसरे बात घर मा तनी टहलिया है, जब हमार लड़िका लइके बैठबू तब हम काम करब, ना त ना करब। ना लावा हम लड़िका लइके बैठी, जा खुद काम करा। बड़ी जबरदस्ती बतलाए लागू चभर चभर तू। और ना अगर लड़िकवा पकड़े लायक होई त हथवा गोड़वा कांपत होत और ज्यादा बुढ़ाई गए होई त का करते तै? तब के तब देखी जात है। जब हाथ गोड़ सही सलामत है तो जियत माछी कोई नाई लीलत कोई। अब जब पे ले लायक बाटू तब हमहू का आशा है, जब ना होते तो आपन महतारी बहिन बोलाइत। महतारी बहिन बोलाइत। इतनी एकरे नियत मा खोट है कि एको बार मुँह से ना बोला निकरत कि नंद का बोलाइ लेइत या नंद का दई लई लेइत। महतारी बहिन नैहरे वालेन दलिद्दरन का, भतार काटन का देख एकरे रहत है उछिंदी खाए। और हम बुढ़ाइ जाई त एके महतरिया लवंडिन रहत है ना कि एके लड़िका बच्चा पलत है आइ के। एकरे इतनी समझ नाई ना, अकिल नाम के चीज नाई ना। हैं? बहिन का कहे तो चले एक बार का चलिन जात कि अपन बहिन भौजाई बोलैबे, लेकिन महतारी बोलइहैं, महतारी इनके लवंडी यहाँ ना बजवानइहैं, इनके लड़िका पाले। आवे भतार काटो, झांटा उखाड़ के मारबे। तू इतनी काहे बड़ी बुतानी रहत हू हमरे महतारी के नाम पर? आखिर हमका पैदा किही, पाली पोसी, पाली बड़ा किही, ब्याह गवन किही, तोहरेन कामे आवत है, दू रोटी हमहिन से पावत यहा। आ तरह हमरे महतारी का तू गरियावत हू, अगर एक्कौ गारी उल्ट के तोहरे बिटिया के दई देहेन ना, तब मुँह बन जाए तोहार, तोहरे बिटिया के, दूनो जन के कुछ बिगाड़ी न लेबू हमार। दई के देखावा, जबनिया खींच के हथवा पर धई देई तोहार। चली यहाँ सास नंद का गारी देइहैं ये बड़ी वहाँ। यह तोहर माई सिखाई ही भतार काटो, हम तो 100 बार का गरियेबे और गरियेबे, का कइ लेबू तू? हमरे मुँह में दही ना घुआरा है, बार बार मजबूर न कियो, नाहीं सुनि लेबू तुहूँ अच्छे से। एक बात बता दी, हमरे महतारी गारी के तोहरे घर का न खाए आवत यहाँ, न ले आवत यहाँ। हमरे घर न खाए आवत यहाँ, न रहे आवत यहाँ, लेकिन हमरे घर सिखवाए आवत यहाँ। तुहका फोनवा पर जौन भरत ही कनवा तोहार, कौनो चीज भरे होइहैं तोहार महतारा भतार काटो, तब आज तू गरमानी हमरे बिटिया दामाद के बारे में कहत यहाँ। उनके इतनी फुर्सत ही ना है न तोहरी तरह कि चार चक्कर बिटिया का दिन भर मा फोन करे और फलाने काव कहे, ढकाने काव कहे, काहे के अस किहू, काहे के अस किहू, ना किहू, ना किहू करे। उनके इतनी छुट्टी ना है ना। अरे जतनी फुर्सत या हमहिन जानी थी और हम अपने बिटिया से फालतू बकवास ना करी। लावा दुधवा दई दे लड़िकवा का, फालतू बहस ना कर, हियाँ से जा। लड़िका आए दिए बाय करबे।